19 रुपया। जा रहा है। तीन अलग अलग खिलाड़ी यहाँ पर उस खिलाड़ी को आकर तालियां देते हुए नजर आ रहे हैं, जो कि साफ दिखा रहा है कि यहाँ पर गुजरात की टीम काफी ज्यादा घुलते मिलते नजर आई है, काफी ज्यादा सेट नजर आ रही है, संतुलित नजर आ रही है। दूसरी गेंद लेकर आने ले के लिए 20 रुपया ले, चल, चल। आओ भैया, 10 रुपया झापड़, 10 रुपया झापड़। आओ भैया, और कौनो देखाता है ना, ना यार। 10 रुपया झापड़, 10 रुपया, 10 रुपया झापड़। बाबा, पहले मार खाए पड़े, पहले मार खाए पड़े तो। देखा जाए तो बच चुके हैं। हार्दिक पांड्या को थ्रो मारा गया था, लेकिन इस बार अगर देखा जाए तो चूक चुके हैं। दीपक हुड्डा बने रहेंगे क्रीज पर, सामना करते रहेंगे फर्ग्यूसन की अगली गेंद का। दो गेंदें हो चुकी हैं, बस, चला, हो गया। कोई रन नहीं आया है। हुड्डा सामना करते हुए लगातार फर्ग्यूसन की गेंद का। 10 रुपया झापड़, 10 रुपया झापड़। 10 रुपया झापड़ है। जाते हुए मिडिल लाइन में डाली गई, बुलेट की गेंद अंदर आई रही गेंद। पहले मार खाए पड़े। स्क्वायर की दिशा में। तब 10 रुपया लेबा, फ्री लेबा? फ्री मारा। सिंगल लेने तो मारे बस जब, हाँ? देखा जाए तो अनुभव रखते हैं इस स्तर पर खेलने का। देखना है किस तरीके से सामना कर पाएंगे, क्योंकि फर्ग्यूसन की तेज गति की गेंदबाजी का। तीन गेंदें खेल चुके हैं दोनों टीम, तीनों गेंदें। हम पैसा दे, बताया ना, बताया ना भैया केहू से, ए हीरा। का हो? हाँ? काहे मारे? अरे भैया, हम 10 रुपया झापड़ मारत रहे। ले, हम 100 रुपया तोका साले देते, ले, ले, 100 रुपया ले, अब ते 100 झापड़ मार। नहीं, हम ना ले। नहीं ले, नहीं ले। अरे भैया, अरे, जोर जोर मारे। जा, जा, पैसा ले जा। अरे भैया रे। भाग चल, भाग चल। अरे। भैया, चलो पैसा मत दीजिए। नहीं, रहे दे।